क्या आवत है? अरे साहब, अरे साहब। काका हो। हाँ ननका। काका, ठंडी में कुछ होई चाही। का होई चाही, बतउबे? काका, बात ये है ना। हाँ। ठंडी में बड़ा मूड खराब होत है यार। तब कौन जुगाड़ कुछ होइ चाही का? जुगाड़ चाहत का तई? जुगाड़ सोचत ही कहूँ होइ जात त ठीक ही रहन। हमहू तो यार यही ननका चाहत रहे यार कि यार इतनी उम्र में यार मरऊ जुगाड़ कहूँ होइ जात, तब तो सही होइ जात काम। एकर मतलब तोहसी दोस्ती करे रही त हम तोहका व्यवस्था करी। ले, अरे ननका, तई तो घूमत टहरत नाई नेच के लौंडा हा तई, जिन्ना तई जुगाड़ कई पाउबे हम कई पाऊ। बात तो सही है काका, लेकिन तोहार ज्यादा अनुभव है। यह ननका सही तई कहत कहा, मगर हमार लोग पुरनिया वाला पहिले के जमाना जाए, बहुत पुरान जमाना के बात रही है। अब नए एक ते लौंडा है, नवा नवा तई तरकीब जानता है, बतउबे तई कुछ तो। ए काका। हाँ। सेवारे कइती चला। ए रे। ढेर मेहरारू लड़की गई होई घास छोलई। चली का? कभी आवा जुगाड़ चली। सही न होइ जाए, ने? खेत तो देख लेई। हाँ, अपने खेते के बहाना कर चली। हाँ, और हाँ, का? कि गोहूँ देखी सींचे ऊँचे है नहीं, देखी खाद उद डाले लायक होइ गइल नहीं। काका, ए काका, वह देखा एक मेहरारू। काऊ यार ननका, त मोर निगाह नहीं पहुँची, तोर पहुँच गई यार। बड़ी हैंडसम लागत है काका। मोर जियरा कैसे होत बे यार ननका? अरे तू बहुत खुश, पहले बात आगे बढ़ाई देबा तब की। मोर जियरा पता कैसे होत जात यार। चुप रहा यार पता नहीं काका। कैसे होत। सुना पहले। हाँ। तू दूरिया खड़ा रहा, हम जा बतियाब। पहले तो बतलाबे तहिन। हाँ। तब हमहू लिया चले। लिया, बिना तू, हमार गुरु तू ही न है। अच्छा, हाँ, ननका। आवा, चली जाना। चल, जल्दी चल, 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 हाँ। चल, चल। लाली वाली लगाई बे यार। चुप रहा यार काका, तू बस काम होई, तू लाली लिपस्टिक देखे ला। यही से कहित बुढ़ाई दाम, बुढ़ाई गया, लेकिन तिताई मरचा ना बोलम, ना बोलम, ना बोलम। चुप रहा ना। हाँ, ना बोलम। दिमाग से काम करे का। हाँ, हाँ, हाँ। चले जल्दी घरे, अन्हियर होत बाटे, खाना बनावे के होई। वो सब काट ले गया है, थोड़ा रह गया बाटे और, ठीक है बस। जल्दी, जल्दी चल यार। चुप रहा यार काका। चाहिए नहीं का? चल जल्दी बैठा है। आओ भौजी, और ठीक ठाक बा? हाँ बचाई, तनी उखड़ता तरज के। हट भौजी, हम अकेले तोड़ दे। हाँ बचाई, भौजी, और इधर चली जा ना, तलौने चली जा। नहीं, नहीं, इधर न जाबो। हाँ बचाई, कहाँ टहरा, कहाँ तू घूमे? भौजी, तोसे कुछ बात करे के बा। वो क्या है? अरे, हमार काका हैं। ये जैसे छछुंदर लगत है, कैसे कुछड़त है जैसे मूस। भौजी। हाँ बचाई। काका हमरे कहे चलते तलवा में गोहूँ देखि आई। हाँ। अब जात रहे भौजी, देखाई गयो दुई आखर बताई दे, बताई दे, बताई दे। का बतावे कहा था? वो गोहुआ हुआ लखाई करे हम लोग, बताई दे। हाँ, हाँ, बताओ बचाई। चुप रहबा यार। अच्छा, कहाँ बोला था? हम ना बोला। भौजी, तोसे कुछ कहे के रहन भौजी। का कहबा, इनके समनवा ही कहबा, दूर हट के कहबा ना। बताई दे, हमार दोस्त है, बताई दे। ला, तुहिन बताई दे। अच्छा, ना बताओ, चल, ना बोलो। ए भौजी। भौजी, भैया तो है नहीं। नहीं बचाई। भौजी, का बताई, बड़ा मन करत है। हाँ भौजी। कथा का मन करत? अरे भौजी, अब का बताई, समझत यहाँ तबो तू। हाँ, हाँ, बच्चे, बताओ, समझ गए, समझ गए हैं। हाँ, बोला, का करे, बतावा। कैसे होई? ये बच्चा, ऐसा करा ना, आज रहाई दे, आज जा, कल यही टाइम आओ, आया, तनी हमारे इहो सब उचरवाए, उचरवाए ले है, टटिया बांधे यही ननका, यही। जब रहता है तो उसी हाथ जोड़त है यार, बनता हूँ काम तू बिगड़ अब वहीं जा, वहीं टाइम हो, संझा हो गया है, हमें खाना पीना बनवाए का है, समय नहीं ना हमारे पास। आज जा, कल आया, समय से आ जाए। कै बजे, कै बजे आई भौजी? अरे कल दोपहरे 12 बजे आ जाबे ना। 12 बजे? हाँ, हाँ, बताइए, है ना? ठीक है भौजी, हम 12 बजे आ जाब। हाँ, कल 12 बजे आए, तब जौन है, जौन कहा था ना, हम समझत ही, बुढ़वा से मार, इनका हटावा जल्दी। जाई भौजी? हाँ, जा। जा, तहु देर हो गया है। ये काका। हाँ। बात होइ गई यार। होइ गई? हाँ। कब? बात होइ गई कल 12 बजे। 12 बजे? हाँ। यही? हाँ, यही। चल फिर जल्दी से। चल, आज चली, घर चली। चल, चल। काम हो जाए। बतावा ला। अब हियाँ हम सिंगवार में अकेले रहे और हमका अकेल देख के ई बुढ़वा के लवंडा आए, लगेन हमका इधर उधर के बतावे बात। तो भैया, हम अपन जीव बचावे बरे, अपन इज्जत संभारे बरे, उनका कह दे है कल आवे बरे। आवे दहिने तो ये है, इनका हम कल समझ में आई। ऐसे नहीं, हम चलते ही पुलिस फोन कर देबे। और ओकरे बाद वही टाइम पर नहु आए जाए हैं, नहु लोग आई हैं, यही जरूर आई हैं। इनका तो सबक सिखाए के रहा। जौने जगह जगह जाए के ना, दूसरे के बहन बिटिया की इज्जत पे खिलवाड़ करत है ना, ये समझ में आई जाए ना, कल ही समझ में आई। चला, नहीं तो नए नवेले दुल्हन आई है, ये पता नहीं, ये दू ठियारे और हम आवे लगी हैं, दिक्कत हमका हो जाए। चले, जवन काटे उतने सही है। यहाँ ना आओ। चलिए। अगवा है साहब, वही अगवा। साला पुलिस की नौकरी ऐसे है, बताइए, कपड़ा भी नहीं पहना हूँ। मैडम जी, बताइए, कितनी दूर अभी है? अरे साहब, अगवई है यहीं, जो थोड़ी दूर पे है। अच्छा, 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 ठीक है, चलिए। हाँ। चलिए, आज मैं सालों को सबक सिखाऊंगा मैं। बता देना कि यही लोग हैं। ठीक है साहब, हम चेहरा बताई देबे, हाँ। सिर्फ चेहरा पहचान में आ जाए बस। अरे हम पहचान हाथ साहब, तोड़ के साले को मैं हालत खराब कर दूंगा। साहब। हाँ। जब वो लोग आएंगे, हाँ, तो उनका दिखाई के हम हट जाबे। बिल्कुल, बिल्कुल, आप सिर्फ बता देना कि यही लोग हैं बस। हाँ, नहीं तो हमका घरे बहुत मरिहैं सब। हाँ, मैं छुप के बैठता हूँ, अब आप भी छुप के बैठो। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? ठीक। ओके, ठीक है। साहब, यही है, यहीं पर। यही है? हाँ, हाँ साहब, यही हम कल यहीं पर वो लोग आएंगे ना? यहीं पर आएंगे। बस ठीक है। हाँ। ठीक है, आने दो आज। कितने बजे टाइम है? 12 बजे सर। 12 बजे? हाँ, हाँ, अभी। राइट 12 बजे? ये देखिए सर, कितना टाइम हुआ। ठीक है, मैं टाइम देखता हूँ। अभी 10 मिनट बाकी है। हाँ साहब, हाँ। तो हम जाएँ साहब, आप यहाँ पर जो है नहीं, नहीं, हम बैठ रहे हैं यहीं पे और तुम भी बैठो। जैसे आएंगे पहचान में, उनका चेहरा बता देना। ठीक साहब, ठीक। उनका चेहरा पहचान में आ जाएगा तभी तो हम समझ पाएंगे, नहीं दूसरा कोई आएगा उसको बजा देंगे, क्या मतलब? हाँ, नहीं, सही है कि नहीं? ठीक साहब, ठीक। हाँ? ठीक है साहब, इंतजार कर लेते हैं। ठीक है, चलिए बैठते हैं हम लोग छुप के यहीं पे। ठीक, आप बैठिए। बैठिए, आप भी यहाँ बैठिए, आप भी बैठिए यहीं पे, दोनों बैठते हैं। Oh no! पहले हम यार। हम यार। अरे पहले हम। इन्होंने कहा। हट, पहले हम कहा। पुरनिया मनई पहले हमका जाए दे। उसी जा, तू जाबे भड़क जाई नहीं। अच्छा, जाए पहले। हाँ, पहले हम, आवा। ठीक है। यार, 12 बज गया। अब नहीं। 1 मिनट बाकी बा। अब 5 मिनट बाकी है। 5 मिनट बाकी बा। हाँ। ननका ही भाई। तू बैठा, हम झांकत रही। ननका? अरे तू बैठा यार, बुढ़ाई दाम ननका, ननका। बस। ननका खतरात है, देख। अच्छा तुम रुको, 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 अभी हम देखते हैं। हाँ, देखिए, हाँ, देखिए। दो लोग आए हैं, एक बुढ़ा है, हाँ। एक जवान है। तुम थोड़ा, हाँ, खड़े होकर देखो, देखो वही लोग हैं, दूसरा कोई है? हाँ साहब, उन्हीं लोग हैं, उन्हीं लोग हैं, दोनों जने, हाँ, हाँ। वही लोग हैं? वही लोग हैं। पक्का? पक्का है। वही। तुम एक काम करो, हाँ, हाँ। अब तुम यहाँ से जाओ अपने घर। ठीक है, ठीक, ठीक। बाकी मैं देखता हूँ सालों को। ठीक है, हम जाते हैं। आज इतना तोड़ तोड़ूंगा ना, इतना मार मारूंगा कि ये लोग याद करेंगे जिंदगी में। ये साला एक तो बुढ़ा है, हैं? एक तो बुढ़ा है साला, और दाढ़ी मोछ पक गया है, और कंठी साला यहाँ तक लटकाया है, लेकिन साला आदत इसकी खराब है। देखिए, और साला बताइए, साला मरचा झुरा गया लेकिन पिटाई वही है। पैरवा खरखरात मजा ना आवत है। गई, आई गई, हमको जाए दे। काका बैठा रहा यार भाई। हमारे पहले पकड़ा पकड़ करी है, ये पकड़ा हम। रुक जा काका, ए काका। हाँ। आवत बा काका। आवत बा। हाँ, आवत बा। आ, जल्दी। आवत बा काका। आ, आवत बा। आ, जल्दी। आ, आ, देख, काका, आई देख, आई, देख, आई के काका, देख, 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 देख। आई के काका। अरे काका। आ गया। चल साले। उड़। साले क्या आ गई? क्या आ गई बे? साहेब, सरपत काटे बरे हंसिया मंगाए रहे। तो रो क्यों रहा है? तो काटो ना। आप ही साहेब का आए, आइए। ए साले। काका बहाना ना चली मैं जान। साहेब, हम लोग मड़ही बनवे पर ये काटे आए रहे। अच्छा, मतलब तुमको हम ही बेवकूफ दिख रहे हैं। साहेब, आप यहाँ कैसे? यहाँ कैसे? बताऊं अभी? साहेब। जब लठ पड़ेगा पछवाड़े पे तो मालूम पड़ेगा। साहेब, एक नंबर करके आवत है। साहेब, अरे साहेब। अरे महाराज साहेब, ए साहेब, ए साहेब। नहीं करेगा। अरे साहेब।